अहा, कहाँ गई तोरे बहू रानी? अरे बहिनी, का बताई, बैठी यही अकेलिन कैसे कटत है, कहूँ होइहें एहेर ओहोर फोने पर बतलाती होइहें। हमरे तो यह फोन जिउ के जरन होइ गए, दुश्मन होइ गा बहिनी। का बताई, यह पतोह रात दिन वह फोन मा बतलाब, वीडियो कॉल पर कॉल करब, दिन भर सखिन सहेलिन के चक्कर मा, दिन भर महतारी भौजाई हेन तेन सबसे बतलाए, ना घर का टहल करे, ना कुछ करे, ना काहू करे। दिन भे मोबाइल के रिचार्ज चाही, डाटा मोबाइल के डरवावे, जैसे चुक जाए फिर रिचार्ज करे, फिर रिचार्ज करे, फिर रिचार्ज करे। बस एकरे 1 रुपया ना रहत है, मोबाइल में डारे खोए त एकरे रुपया रुपया होइ जात है। बहुत दुख देहे बा, एक दुख हम कैसे कही, कहाँ चली जाई, हमरे कुछ समझ में अब ना आवत है। यह बुढ़ापा ई हमार पतोह गर्द किहिस जस चाही नाय। और तोहरे सब देखा बहिनी, आपन घर सजाए संवारे, यहाँ बूढ़ा बुढ़ऊ के सेवा पाती करत, यहाँ आपन घर दुआर देखत, यहाँ अपने लड़िकन बच्चन का पालत, यहाँ चार पैसा का उद्यम करत, यहाँ आपन दिन रात घरे टहल करा, सजी संवरी सब जौन है बैठी रहा, चार पड़ोसी से चार गाल बतलाई आवत हू। एक हमरे आए बाटी बहिनी, एक कप चाही ताय कब से कहत, यही मौसम खराब रहा, बर्फ परा है, लेकिन ई पतोह कहा कि एक कप चाय बनाए के देहे हो। अस तो ना करे चाही काकी कि बड़ा बूढ़वा कहाँ एक कप चाय ना बनाए के द्या। ई सहूर तो नाय नीक है। कम से कम बड़े बूढ़े कहा माना, आपन टहल करा, अपने घर मा रहा। लेकिन का बताई, कुछ कहे लायक नाय ना आजकल। जाई काकी, चली जाई, नाही कहूँ से अगर देख लिहिस जो तुहसे बतलात, तब आए हमार भद्दरे उतार दे। बहुत कुछ लड़े फिर तो हमार जियरा डेराते रहत है एक सुन के। ई जब बाझत है तो यस बाझत है कि सुबेर से संझा कइ देत है। काकी जात ही, पाए लागी। खुश रहा बिटिया, खुश रहा।